तो ये अम्मा का निकाय तिल्ली बिल्ली में कहीं फैलाए उलाए दे, एको चूरी अच्छी अच्छी लागत ना है। का कर दिया है? का बबुआ तिल्ली फैलावत है तो बहुत तेज घाम लागत है। ऐसे, ऐसे, ऐसे कर दिया, ऐसे न पकड़ के ऐसे, ऐसे करा जाता है, ठीक है? तोहरी की तरह हियाँ छुआवा ना जाता है। बढ़िया है, हियाँ खड़ी है के। आए तो का हुआ? लग गवा घाम, होइ गयो करिया, भुजाइने जोन यहाँ तू। ऐसे घाम लागत है, यहाँ तोहका का पता तेज घाम लागत है भाई, तू सब जनी घाम में करे वाली है, हम घाम में तोहरी तरह रहे ना, तो ऐसे ना छुअत रहे, 4 घंटा ही घाम में खड़ी रहत रहे, ठीक है? जौन तू ज्यादा बढ़ जाती है, तू सब जनी एकदम मूड़े, मूड़े चढ़ाए के बहाई दे है यहाँ तोहका। जब देखा तो कचर कचर ही बोलाई ना आवत हो तो थोक सहूर ना आया है। अरे फैलावत तो वही। फैलावत या के कैसे सोहरावत या? अबे देखा तो घर में से निकरी नहीं आवत या, जल्दी घाम लग गवा। अम्मा कही दिन इनके सहेज दिन। घाम लागत है बुआ। बढ़िया आया, जल्दी जल्दी करा, आऊ जिन घरे में, यहीं रहू, ठीक है? नहीं तो ऐसे ना मैं हतो, ऐसे ना यहीं में 1 घंटा चलवाओ तो सही रह जाबू, जौन ज्यादा एका सही से करा। चलो ठीक है। एक तो हमरे अम्मा तम्मा रही, यहू कंकाई है साई है, इनके छछन तो बहुत भरा है। आज खाना वाना बने का? नहीं अम्मा, आज नेवता है। कहाँ? बगलिया, तू ना रहू घर ना, तो नेवता आइन दई के, हम तो चली खाबो करब, लीनो हो गए। हाँ। का कहो? का हुआ? नेवता है? होई गयो खुशी? नेवता पाओ तो मुँह में रसगुल्ला फूटे लगतो रे। अरे बुआ, नेवता है तो खाए ना जाओ, भी नेवता मतलब कि चला हुआ लकलका। ये तो तहार सबके आदत है। आ तू बोलू जिन, तू बहुत बढ़ाई ले है यहाँ। सोचत क्या चली जाए यहाँ से हम। अरे तो आरी बगरी पड़ोसन में नेवता पड़ा है तो चले सज सज बैठे हुआ, दिखावे अब बहिने से। ऐसे पड़े रहे तो खाइए ही बिन, अगर तू तोरे की क्यों नेवता हुआ वाला खाना हम ना खाई, घरे बनावा खाना, घरे बनावा खाना। नहीं, हम घरे बनावा खाना खाई। तोरे बुआ के देवता आवत है। कुछ नहीं आवत, ठीक है? कुछ नहीं आवत। बनावा, तोहर पाई गो तो बड़ा बड़ा लड्डू फूटे लागल मुँह में तोहरे। कौन देवतवा आवत ही दीदी तोहरे? कुछ ना आवत, जान तू ना, इनके छछंदा है बस। का कहू? कुछ नहीं। का कहू? अरे हम कुछ कहबे नहीं है। जाब ना, जब तक इनका सुधार न देब हम। इन ज्यादा इनका बढ़ाए रहे यहाँ बस। ठीक है? जब इनका सुधार दे तो भैया का सोच के चली जाई, जाब ना हम, चाहे जवन हो जाए। अब बताओ, ज्यादा बोलत चली जाती हैं। तरी गरहिन हुआ चला लागिन तो हाथ पिराए लाग, घाम लागा। अबे देखा दी घर से निकल के जाती नहीं है। घाम भा है तो का करबू, घाम लागे ना। तोरे घाम लागत है ना, घाम लागत है। घाम तो लागत। चुप रहा अम्मा, नहीं कचर कचर के आगे तू कुछ ना बोल पाबू, बहुत तेज ही है। तनी के ऐसे हो जाए तो ऐसे, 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 ऐसे हाथ में ऐसे लागत है कि सबसे बड़ी गर्मी में नहीं पैदा भया हो, हम सब तो जनबे नहीं करी तो घाम से का होता। पहले मुँह लखा दीदी, इतनी नीक यह है, बताओ। बड़ी नीक यह है। तू आपन मिलावा, इनका मिलावा। अरे चुप रहा, चुप रहा, जा, हम खुदे जाते ही जब हम रहे हैं इनके सबके रहे तो देखे होतू तो कहतू हमका, बढ़िया है यहाँ। पाई गया कुकुरो ना हगे मूते इनके पे, जौन सहूर रहा इनका। बढ़िया है यहाँ। चुप रहा, मजा आई गया इनका। होई गयो खुशी? इहे चाहत रहू? आ हम का करे? हाँ, तू का करू, तू का करबू? जा, चाह पियावा नेवता, जा। जा, खाए तो का बुलावत गया है। जाब तो एक काम कर, हमहिन, का कहत जीव की आई बाटे, हमहिन न बोले होई तो सही रहन, दुनो जने इकट्ठा हो जाते, हम अलग हो जाई थी। जा, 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 उछरा, जा, कूद आओ, जा, जा, कूद आओ। अरे, जाए दे, उनके छछंद भरा है बस। एक तो जल्दी जल्दी मसाला पीस दी, बहुत देर होती है। कहाँ जाती है? अरे बुआ, जाते तनी जल्दी से मसाला पीस दी, हाथ भगवान दे हैं, लूली ना आया है, ठीक है? तो का हुआ? चिपकट ढोल दबा के मार डाब तो बैठ यहाँ से, बैठ जल्दी। सील ना दिखा दिया है तो का? ज्यादा बढ़ जाती है। काम हो जाए, वही तो हम सब रहे थे, ये सब रहबे ना, वही स्लिप पीसत रही, स्लिप पीसा, ठीक है? नहीं ज्यादा बढ़ गई हो, बता दो, ऐसे ढेक ढोल लड़ाई देब तो का। पीसा जल्दी, हम वो मिक्सर मसाला ना खाई। हाँ, ठीक है, पीसत है। तो कानी कहाँ से कुकुरिया सी आई गई, सी तो जीव गया आएगा दिमाग का। इसे मन कर ये लोड़ा पीस दी, सी ये लोड़ा बता के का दी, नहीं की चटनी बना के नहीं की खियाई दे, दिमाग खराब करे यहाँ। जब से यहाँ तब से इसे